24 गुणा 7। ई का बा हो? मतलब जिंदगी ससुरी नरक होइ गया है, बस और कुछ नहीं। यह साइकिल पाटा पोछे में रह जात ही। ससुर नहीं के दहिया पटक देता है। का हो? हाँ बाबू। ससुरारी जाता कहाँ? परदेस जाता ही। परदेस जाता है? और का? एक बात बताई। हाँ, बोला। अबकी सही से जाता है कि बस वहीं स्टेशन तक का जाता बस? अबकी सही सही जाता ही। सही जा, चला जाबा फिर। खुश रहा, खुश रहा। जा सारे, पहुँच जा। मेरे रस के कामर सबके काटिस मच्छर, दवाई कहाँ कहाँ दाई, मजा आ गया। ओए? ए सारेन जोखइया बाप पुतवा सारेन काव करता हम और ये बैग ले। चला देखी तो। अरे कुछ दो चार पैसा ले, हाँ? अरे बाबू, धनवा बेचे बाटे, कुछ देबे? सारे नहीं के सब तोहिन का तो दे दीन। कब दे हमका? ई का ले? अरे जोखइया तो जयराम। खुशी रहा, खुशी रहा। का? का उमर बढ़े? उमर का बढ़े? तो? धन दौलत बढ़े तब ठीक है। अरे ज्यादा धन दौलत बढ़ जाए ना, तो तोरे खिया लुटेरा पड़ जइहैं। ई बतावा। हाँ। एक सारे खुरपंचे का बोरा बिस्तर टांगे आई? अरे, ई जात है परदेस। ई सारे का परदेस जाए? अरे यार, जाए दिया, बोला ना। ठीक है, कोनो खाने का जाए दिया, छाती पीपरे से जामा आई। ई जाए ना पाए, कहता ही हम। नहीं जाए। ई जाए? हाँ। जाता भैया? हाँ भैया। कहता ही है। हाँ। जा, अबकी आराम से चला जा। ठीक है, अबकी लौटे ना मोर भाई। हाँ, बोला। जाना। आए, हरदम तकलीफ में जात का? नहीं यार, ये सुने ही जात लौट लौट ही आवा। हाँ, लौट तो आवा सारे, एको दाईं परदेस तक पहुँचत नहीं। लेकिन हे दादा, हाँ। कौनो बात ना है ना। हाँ। लेकिन मनई कहत है, बिटिया के विदाई में बहुत दुख होत है। हाँ, हाँ। का भैया? हाँ भाई। लेकिन जब बेटवा घरे जात ना, बहुत तकलीफ होत दादा। अरे पूछा जिन, छतिया फाट जात है। छतिया जाता है? हाँ जा भैया। भगवान तोका अबकी जो ना दो चार महीना परदेस में रोक लिए। जा, गोड़ धर जा हमारो, जा। जा, धर जा गोड़। देख, देख नहीं बोले तू, दवा जा, जा, जा। जात तो ही बाबू, जहाँ स्टेशन पहुँचिन, अगर मेहरारू की याद आई, तुरंते घरे लौटब अबकी फिर। चला बैठ के बतला लीन जा कहूँ। आओ, चलो, तो बात यह दादा, बाकी जल्दी हमारे पास समय तो है नहीं। चला, टाइम तो आता हाँ, हो। भाई। कहाँ जाता हो? आज जाता ही डावे। डारे? हाँ। का डावे? अरे, ये दवाइया डावा जाता ही। के करे? अरे यार, मीरा के हत्तर। भरुइया के? हाँ, भरुइया के। चला, चला, चला। चला। तुमका तकलीफ ना है बेटा, तू आगा परदेस? अरे सार, हफ्ता में तो रोजे जात है। हाँ? तो का तकलीफ हुए? अरे जब जाए एक आध दो महीना कमाए तो तकलीफ हुए। चला, तू तो बहुत परदेस के है बाटे, अपने चाहिए एक्को महीना ना रहो, तो हम थक गए बैठे दिया हमका। अरे नहीं किए, हम परदेस ना करे, कम से कम लड़के बच्चा के पालिन तो, तू तो सारे गुहे उठावत आ जिंदगी भर। अरे तो जो ना है, लड़का बच्चा पाल, ये कुकुरी बिना लड़का बच्चा पाल लेते हैं जी, चार लाठी रोज पावत ही है। हैं? आ तबे तो बदिया में लड़का बच्चा के कुकुर बिलरियन का छोड़ के चला जाते हैं। अरे जाता तो तू हो जाता है। अरे जो कमाए जाता है सार, कमा रहे, कमाए रहे, कटहर जाता है। अब वहीं जाइए। हाँ। हम बहुत दाईं सुने हैं कि जो ना परदेस गा है ये, कबो नहीं टिके, कबो स्टेशन से, कबो बस अड्डा से लौट आवत है। हमका तो लागत जहाँ इनका 15 दिन बीता परदेस। हाँ, हाँ। इनका जहाँ मेहरारू गया सताई दादा। हाँ। इनका तुरंत सीना पिरान, तुरंत ये गाजियाबाद से मरेरका लौट आई है। सीना पिरान? हाँ। अब मेहरारू का तो सताए तो काहे सीना पिरात है? अरे दादा, ये सब कहा थे। अच्छा। हाँ, कि तोहरे बेटा उनके जो ना हिसाब परदेस जाते, का सीना मेहरारू जहाँ याद आई, तो हमका सीना पिरात लौट आवत है। अच्छा। हम तो जानते ही ना रहे यार। लेकिन दादा। हाँ बेटवा। कुछ हुआ, सही बात यह हो, जब मेहरारू की याद आवत है फिर दादा, फिर हर परदेस कुछ नीक ना लागत दादा। सारे तोहरे ऐसा आदमी जब रहिए उनके दोस्त ना, तो तुहे सब सारे बिगाड़े हाउ। बिगाड़े है, देखा तो दवाई डावत है, कमात है। का कमात या? गाँव में रही दादा, नहीं कमा सकत है। तू तो परदेस ना आए गवा तक। हम जोन है अपन दुकान करते ही दादा। हाँ, मेहरारू रखावत है। अरे तू चुप रहा यार, हम बात ना लेके आओ, अपने बेटवा खाना हमको ना समझा दादा। तो हम तो अपने बेटवा ज्यादा तुम्हें समझी थे। अरे चला ठीक है, हम जाते दे रहे, दोबारा फिर ऊपर बतला बजे, हाँ। हाँ, नहीं, बैठा, बैठा। नहीं, जा, जा, दादा। अरे, अबे जरूरी बात है, बैठ बा। का बात यह है? अरे, अबे तो, अच्छा, ये बतावा, जैसे मान ले कबो दुख सुख पड़े, हाँ, हाँ। बुलाई, हाँ। तो ले चलबा, हमार तबियत खराब है, दिखा दे देबा हमका। अरे दादा। हाँ। कौनो सुख दुख परा तुहका। हाँ। 24 गुणा 7। ई का बा हो? मतलब 24 घंटा सातों दिन। अच्छा। हमका फोन किहा। और नंबरवा? नंबरवा? हाँ। 940 पहुड़ के। और? 980 उठ के। अच्छा बस करा बस, अब ये नंबर हमरे समझ में ना आए, जब हमरे मोबाइल लेबे तो वही में डायल कर दे। हाँ। दादा सारी बात छोड़ा। हाँ। तुमका तकलीफ हुआ भले ना आई। हाँ। लेकिन जैसे तोरे पतोहिया तकलीफ हुआ, हम दौरा चढ़ाउबे। साले नहीं के, हरामी ना का? चुप रहा यार। बतावा तो पतोहिया दवाई करा बोल का यहाँ। पतोहिया तकलीफ होए तो अबे हम तो हइये ही। यही सहूरे पर तू परदेस में ही गया, बस करे। अरे। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।